अरे दू चार ठे रोटिया और ले ला, खाई ला। तोहे बिना बढ़िया से घिउ लगाए है रोटी में कि दू चार ठे और खाई लेही। और चटकारे सब्जी बनाए है, तवन तू कुछ खाते नाहीं है। अरे खाए जा तनी, शरीरिया देखत है तो झुराई के संठा होई गवा बा है। अरे दादा रे दादा, आज सूरज पूरब से उगे के बजाय पश्चिम कैसे उग गवा? कुछ तो बात जरूर बा है, तबे मोटकी मस्का पालिश लगाए रही बा। आज के पहिले भैया बहिनी बाबू दीदी लोग तोसे सबसे का बताई, मोटकी कब्बो हमरे लगे बैठ के बेना ना हौके बा, और ना हमें कब्बो घिउ चपोड़ी खियाए बा है। आज कहत है दू ठे रोटिया और ले ला, तहार शरीरिया संठा अस होत जाता है। कुछ तो बात जरूर बा है, तबे इतना मस्का लगाए, इतना प्यार जतावत है मोटकी। ए झिनकुआ के पप्पा, ये कुल आदतिया तोहार हमके नाई अच्छा लगते। कब्बो तू हमार बखान नाई करे है, कब्बो बड़ाई नाई करे है। जब होत है तब चार मनई के बीच में झकझोर दे है, बेइज्जती कइ दे है। हैं? ऐसन कब्बो भा बा कि हम तोहे बेना नाई हौके है, तोरे मनपसंद खाना नाई बनाए है? जौन तू कहे हो ना करे हो बतावा। जब होत है तब तू हमके कहत रहत है। हम तोहार सेवा पानी नाई करती, तोहार ख्याल नाई रखित, कपड़ा ओढ़ना नाई करित, खाना पीना ख्याल नाई रखित, त और केहू तोहार ख्याल रखत है? पहले ई बतावा तू हमके। ए झिनकुआ के अम्मा, हम कहाँ कहत है कि तैं हमार सेवा नाई किए है? किए है, लेकिन उहे बियाहे के दू चार महीना तक किए है। एकरे बाद ते अपने रंग में आइ गए। जब जरूरत रहत है या कोनो काम रहत है, तबे हमार सेवा करत है, मस्का पालिश लगावत है। बताओ का काम बा, का जरूरत बा हमसे? हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी देखत हौ, बेना हौक के बड़े जने खाना खियावत हैं। हम तो आज के पहिले कभौ नाई देखे बड़की जिज्जी के बड़े जने केतना सेवा करत हैं। तू देखे हो ललका जिज्जी? तुहूँ न देखी होबू। अरे, इनकरे 72 रूप बा है, गिरगिट हन गिरगिट। जब चाही तब रंग रूप बदल लेही। इनके जब कुछ जरूरत रहत है या मतलब रहत है, तब ऐसे सेवा करत हिन बड़े जने के। कुछ तो बात जरूर बा हो ललका जिज्जी। चला हमहू सबे सुना जाई ही, का बात बा है, काहे मोटका जिज्जी मस्का पालिश लगाए रही हैं। सही कहत है रे दखिनाही, हम आज के पहिले कभौ नाई देखे कि बड़की जिज्जी अतने प्यार से बड़े जने खाना खियावत। हाँ, कुछ बात तो जरूरे बा है, तबे मोटका हथियो मस्का पालिश लगाए रहिन बड़े जने के। चल हमनो सुना जाए, बड़की जिज्जी कैसे मर्दन के पटावत हिन। हाँ, वैसे हमनो करे के। अब कुछ बोले बासे जिन रे दखिनाही, पता ना चले बड़की जिज्जी के कि हमने उनकर बात सुनत है। चल धीरे सुन लिया जाए, चल। ए झिनकुआ के पप्पा, हम तोरे मनपसंद का खाना बनाइल, मेर मेर के नाश्ता बनाइत खियाइत है, तो तोहे लागत हम तोहे मस्का पालिश लगावत है? कौनो जरूरते रहत है तबे हम तोहे मेर मेर खियाइत है। अरे 12-13 साल होइ गए हमरे बियाहे शादी के, लेकिन तू अबे तक हमके नाई समझ पाया। हमार कर्तव्य हउए तोहार सेवा पानी करब, तोरे खाना पीना ख्याल रखब, कपड़ा ओढ़ना के। जब कुल करे लागित है तो तू हमके गलते समझत है। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे तू हमें अच्छे ढंग से नाई समझ पाया, हम कौने मेर के बाही। तू जवन समझत है, हम वैसन नाई बाही झिनकुआ के पप्पा। हमार कर्तव्य हउए तोहार सेवा पालन करब। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे दसे पाँच रोटी तो खाया है, कुल रोटिया वैसे ही परी बा है। तोहे बिना हम घिउ लगाए दिया झिनकुआ के पप्पा, 20-25 रोटी खाए लेही, और ले ला 10-5 रोटी खाए ला। देखत है बेरो बेर दुबरान जात है, अपने स्वास्थ्य का ख्याल नाई रखत है खान पान के। जहाँ हमरे सथवा निकलबा, सब सोची कि हम तोहार माई है। सोची खाए पिए रहबा, शरीर से रहबा, तब ऐसा लगे ना तू हमार मनसेधू है, नाई तो ऐसे नकिया हमार कटवाए देबा। आई देखा भैया बहिनी दीदी लोग, देखा, ई मोटका हथियो हैं, मस्का पालिश लगाए रही हैं बड़े जने के। जब कुछ चाहत है या कौनो जरूरत रहत है, तब बड़े जने के सेवा करत हैं, मस्का पालिश लगावत हैं। अरे गिरगिट हैं गिरगिट, अबे देखत रह जा कौन रंग रूप बदलत हैं। हाँ, तुहूँ सबे देख ले कैसन है मोटका हथियो। ए दखिनाही, भैया बहिनी बाबू दीदी लोग के बतावे जरूरत नाई बा कि मोटका हथियो कौने मेर के बाहिन, सब जानत हिन वो सब। हैं, कौने मेर के बाहिन भैंसियो, जरूरत पड़त है त मेव मेव करत हिन। तो शांत रहा, नहीं अब हम मोटका जो जाने पाई ना कि हम सब ही पिछवा खड़ी होके उनका बतिया सुनत है, तो ही लथेर लथेर मारे बे भैंसिया मोटकी। तो ही मारी कहत है, चुप्पी साध के सुन, खड़ी रोका दे से। का खाए ला, खाए ला, कब से रट लगाए हो? का खाए ले? ये सब्जी रोटी, ये तो रोज बनावत हूँ। कबहू ना कबहू कि मेर मेर के पकवान बनाई खियाई देई, और ना कबहू पूछबो करबू कि हाँ झिनकू के पप्पा का खाबा, का ना खाबा, तोहार का खाए के मन बा है, कुछ नहीं, वो सब्जी रोटी बनाई के धई देबू। अच्छा ठीक बा झिनकू के पप्पा, अब काली से हम तोसे पूछ के बनावा करब खाना, का खाबा का ना खाबा। हमार अम्मा कहा थिन कि पति के कुल कहा माने चाहे, जहाँ कहे बैठे हुआँ बैठे, जहाँ कहे उठे हुआँ उठे, जवन कहे तवन करे, पति से ऊपर मत जावा करे। हमार अम्मा ये सिखाए हैं हमके, त अब जौन कहबा उहे बनाओ झिनकुआ के पप्पा, तोसे पूछे बिना हम कुछो न करबे। हाँ, अब काल तोरे मनपसंद के बनाओ तोसे पूछ के। अच्छा मोटका, तोहार अम्मा तोहे कुल सिखाए हैं? अपने अम्मा कहनवा ते कौन नाय मनतू कि जैसे जैसे सिखाएन वैसे वैसे करी? ए झिनकुआ के पप्पा, हमारे अम्मा कहा थिन, जैसे मर्द कहे वैसे ही करे चाहे, कबो मर्दन से ऊपर न होई चाहे। अगर मर्द कहे कि कुआं में कूद जा, तो कुआं में कूद जाए चाहे। हमार अम्मा बहुत कुछ सिखाए बाटे, तो आजुक बाद तू टेंशन मत ले, जैसे कहबा, जवन कहबा, हम तवन करबे। अच्छा मोटको, तोहार अम्मा कहा थिन कि जैसे मर्द कहे वैसे करे चाहे ना, तो जा, हम कहा थे इनारा में कूद जा, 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 हमार जीव छोड़ा। अरे झिनकुआ पप्पा, का मजाक करत है तू? तू कह देबा इनारा में कूद जा, तो का हम कूद जाबे? हम इतनी बड़ी मूर्ख नाई है, बुड़बक नाई है, हैं नहीं ते। जौन कहावत बना बा, बना रहे, हमसे तो ना होए, हम ना कूद पाउब कुआं इनारा में। अरे मोटकऊ, तू कौने मेर के बाहू और कितने पानी में हो, हम खूब अच्छी तरह से जानी थे। तोहार अम्मा का का तोहे सिखाए हैं और तू का का सीखे हो, हमें कुल पता बा है। अरे मोटकऊ, तू अतनी पतिव्रता नाई हो कि जौन पति कहे उतना तू करबू। बतावा, मस्का पालिश ढेर जिन लगावा, अपने मुद्दा पे आवा, का काम बा, का जरूरत बा, बोला। भैया बहिनी बाबू दीदी लोग, जब इतना पूछत है ने का बात बा, का चाहे, तो बताई देत है कि का काम बा है, का नाई काम बा है। तो और ये हमके अच्छी तरह से पहचान गए हैं कि हम कौने मेर के बाही। जब जरूरत लगत है, जब काम रहत है, तबे हम इनका सेवा करीत है, नाई त नाई सेवा करीत। हाँ भैया बहिनी बाबू दीदी लोग, आपो लोग हमके जान गए होई अच्छी तरह से। देर करे से पहले जौन पूछत हन का काम बा है, तो बताई दे। आई देखो ललका जीजी, देखो मोटका हथियू का, जवन हम सब सोचत रहे उहे निकला। जब काम रहत है तबे मोटका हथियू बड़े जने के मस्का पालिश लगावत हिन, और उहे भवा देखा कौनो जरूरत बा है तबे ऐसे मस्का पालिश लगावत हिन, सेवा करत हिन उनकर। ए चुप रे दखिनहिया भतार काटी, कब से ते बकबक करे है। तो ए झिनकुआ के पापा, जब तू इतना पूछत है तो बताई देत है हमें कवन काम बा है। ई कहत है सब बोल बम जात हैं, हमहू चली जाई का, रची भोले बाबा के दर्शन कई आई। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे चंदा के दीवाने, भोला हमारे चंदा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया, गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे बिच्छू के दीवाने, भोला हमारे बिच्छू के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, हाथ में भोला डमरू बजाए, हाथ में भोला डमरू बजाए। डमरू के धुन पे नचा दो पिया, नचा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। बोल बम! बोल बम, हर हर महादेव। अरे झिनकुआ पप्पा, तोहे का हो गयो? अरे मोटका हथियू, तोहे का पता हम भोले बाबा कितना बड़ा दीवाना है। इतना बढ़िया गाना हम कभो नाई सुने रहे भोले बाबा के। दिल खुश कर दू हमार। जा, हम परमिशन देत ही, जा अपने सखी सहेलक लिया आइला, जा दर्शन करिया भोले बाबा के। हर हर महादेव, बोल बम। हे दखिनही, चल हमनो तैयार हो जा, हमनो बोल बम चले के बड़की जीजी के साथे। ए ललका जीजी, तब देर ना करे, चला यहाँ से जल्दी तैयारी करे के बोल बम जाए के, चला चला। सावन में तरसे है